कहो बहिनी, तू पढ़त लिखत हइये नाहीं रहू, चलत हऊ 12वीं के पेपर दे, कैसे पास होबू? का होए 12वीं पास होई के? पास होई जाबू, एमए करा, बीए करा, ओसी भल की पासइ न होआ, नाहीं त जब बियाह होए न, उहे 20-25 हजार रुपये कमाए वाला मनसेधू मिल जाए, कंपनी संपनी में खटत रहे। ओकरे बाद शहर में रूम ले, उहू के भाड़ा न भर पइहें, हुआँ तक पानी, खाना पीना तक पैसा लागत है। ओकरे बाद लोन ले घर बनवइहें, लोन भरत भरत बुढ़ाई आई जाए, इही के मारा नाहीं पास होए चाहत है 12वीं। अगर बहिनी तू फेल हो जाबू तब का करबू? अगर फेल होइ जाब ना, हमार बाबू किसाने के घरे बियाह कराए देइहें, हुआँ 2-4 बीघा खेतौ रहे, आराम से खुल्ली हवा में घूमबो करब, भैंस ओइस रहे, दूध माठा खाबो करब, लोन लइ लेबे, सरकार लोन हमार माफो कइ दे, आराम से बूढ़ा बुढ़ऊ मनसेधू लड़के बच्चे सब हमरे साथे रहिहें, त सही रहे। सही कहत हऊ बहिनी, तोहार त मौजे ही मौज बा, हमार त पहिले से बियाह होइ गए, नाहीं त हमहू गरीबे से बियाह करित, किसाने लाई। चला।